मुंबई से गांव आ गेला रे, मस्त इधर घूमूंगा, टहलूंगा, बाजार हाट करूंगा, फिर वापस मुंबई। कितना हरा भरा है, कोई दिखाई नहीं दे रहा है। अरे, अरे का हो चंदे भैया? अरे क्या अजय, क्या हो रहा रे यूपी में? अबे साले। बम्बई से आ गया का कमाई के? अरे या, या, क्या हो रहा? ठीक बा। कहाँ जा रहे रे? अरे जात रहे गुरु बेहन पर। अच्छा, अच्छा, बेहन, बेहन, बिया, बिया धान का। अबे साले। ओ। चालू में आया है कि रिजर्वेशन में? ए, गरीब आदमी, हमेशा मैं इसमें एसी में आता हूँ, फर्स्ट क्लास में, ठीक है? अच्छा। मैं चालू और रिजर्वेशन नहीं देखता, साला गरीब आदमी। ठीक है। बड़ा पैसा कमाया है गुरु। ए अजय, ए साला, जैसा तुम्हारा बाप था वैसे तू भी तेरे दूसरे के पैसे पे निगाह डालते रहे ले रे, हैं? साला मुंबई में इतनी फैक्ट्रियाँ चलती हैं, हमारी पैसा नहीं कमाएगा गरीब आदमी, साले निगाह पैसे पे रहता है। चल हट। गुरु आए कुछ खर्चा वर्चा कर ले। खर्चा ले साले, तुम भी क्या कहोगे। ये लो, निकाल ले दो चार गड्डी इसमें से, निकाल, निकाल इसमें से, निकाल ले जितना चाहिए। जा, तू भी क्या कहेगा, ऐश कर बढ़िया, ठीक है? और मेरे पप्पा हैं घर पे? हाँ, हाँ। चल, चल। हाँ। चल। ठीक भैया। Okay, okay. अरे, बाप मर गया यार, बेटा अपना पावर हाउस। चली जल्दी जल्दी आज काम कइ लेई, बर्तन धोइ लेई, फिर झाड़ू लगाइ लेई, बिस्तर लगाइ देई। आज हमरे गोलुआ के पापा आवत हैं, आज तो हम बहुत खुश हई। ए, रहा नहीं जाता। बतावा केतना दिन बाद कमाई के आवत हैं, हैं? हम तो आज बहुत मगन हई। चली बिस्तरा उस्तरा लगाइ लेई। वाह, अमरूद तो पक गया है। मेरी बीबी नहीं दिखाई दे रहे रे, किधर है? वो भी एड़ी है क्या, हाँ? उसका हस्बैंड आ रहेला मुंबई से और वो पता नहीं चल किधर है। चलो बाबू को देखता हूँ किधर है। दुनिया के धान लग गए, हमरे मनई ना मिलत हैं धान लगावे खातिर। बाबू पा लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। गोलुआ के पापा आइ गइन। आराम से आया है? अरे बाबू, बम्बई के हालत ठीक नाई बा है। का भा बेटवा? अरे उहाँ जे हिंदी बोलत न, मार मार के भगावत हैं। मार भगावत हैं? हाँ, हमरे मराठी ते आवत नाई। हाँ, तू तो अनपढ़ खुदे ही है पहले से बेटवा। का बाबू, तोहू बेइज्जती करत है? अरे कवन एहमन बेइज्जती के बात बे? पहले जब पढ़ावत रहे तो गुल्ली डंडा खेलत रहे, तब तो कहा कि नाही, नाही, हम ठीक है। अरे पैसवा कहाँ के नहीं, बहरवा निकारत है, देखत है आजकल जुग जमाना का चलत बे। बात तो सही है। अरे बाबू, कमाई के आए है तो अड़ोसी पड़ोसी के देखाउब न, जराउब न। ई कुल बेटवा देखावे न चाहे। अरे बाबू, तोहू पुरनियन की नइया बात ना करा करे। देखा त अड़ोसी पड़ोसी केतना जलत हन मर्दवा, हैं? न पैसवा ना देखाउ त कैसे जानही कि फलाने बम्बई कमात हन? पैसा हमें दे, जैतई नहा, नहाए के आओ, पहले खा, खाए के नहीं, आराम कर 2 घंटा, तब जाए खाल चाल होए। ई बुढ़ऊ तो पैसवे पैसवे सुझात रहला हरदम, जब देखा तब। हे, डराम ओराम कह दे, धई दे गोलुआ। हाँ, जा तू, कुल हम धरवाई देते हैं। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। का गोलू पापा, एकदम से जैसे टेंगना के नहीं उल्टा हया। अरे आयल है कमाई के, तनी दू चार बात बतियौता ताजी ताजी। का रे गोलुआ मम्मी, थकाई लग गई बा ना ट्रेने में। अच्छा। अब इनिया आँख लग गई। हे गोलू पापा, देखा, ई बुढ़ऊ का आदत हमें नीक नाई लगत। अउतई बेरी में पूरा पैसा झार लेहन। अब का करबे गोलुआ के मम्मी, बाप है न, बाप का आदत होत है कि बेटवा के जेबई निहुर निहुर देखत हेन। अरे बाप के आदत होला गोलू के पापा, एतना तो सोचे के चाही कि पतोहियो त बा, ओहो के तो सिंगार पटार के कम से कम कुछ छोड़ दे। अरे जाए द, हम उनसे सझवा के मांग के तोके लेत आउब ना जौन चाहे। हाँ, लेत आउब। अच्छा, कुल त ठीक बा गोलू पापा, कैसन तू बरसतवा में चला आया बम्बई से? का करी गोलुआ के मम्मी, हमार मन नाई रहा आवे के, लेकिन बम्बइया में ना जे जे हिंदी बोलत है ना, ओके मारत पीटत हन, उहे डर के मारी हम चला आए। काहे के मारत हन गोलू पापा? अरे उहाँ इकड़े तिकड़े बोले के पड़त रहा, अब समझे ना आवत अपने मराठी, तो का करी? लेकिन इकड़े तिकड़े तोहरे त आवत रहा गोलू पापा। अरे पगली, खाली इकड़े तिकड़े से काम नाई चले वाला बा ना। उहाँ पुड़े सरके, मागे चाहे, हाँ, मला पाइजे चाहे। काव कहा गोलू पापा, फिर से कहा? ये फंस गया। माल चाही तोहे? अरे हे रे पगली, माल पाइजे नहीं, माला पाइजे, जो जैसे वड़ा पाव पाइजे, कपड़ा पाइजे, टिकट पाइजे। हाँ। अच्छा, अच्छा, हम कहे गोलू के पापा तोहार आदत वहू खराब बाटे, माल चाहे तोहैं, इहे समझो। जिंदगी भर इहे कहे आऊ, वो करबू, वह सबके सोचा तू। हाँ तो तड़पा जी, ई बतावा, ई रोपनी में का जरूरत रहा तोहार आवे के? अरे यार, अब का बताई तोहैं, अब आइ गया है ते आइ गया है। एको मनई मिलत ना है, खोजत हन सबेरे से। अब वही में रेलइहैं खेते में। अपना त अपना नदी गाड़ू, हमहू के लिया के चलबा वहीं रोपन। हाँ, ये तो मलिक दिन ढाली गया। बताओ, अबे तक हम सोते ही है। या देखा, एक जने आए हैं परदेस से कमाए के लिए, अबे तक ये सब सोते ही हैं। हम तो बुढ़ापा है, खटत है, मर गया यहीं खटत खटत। हे बचाई, बचैया। ला, आइ गिन डंका पीटे। जाए दे, बाप हन। बाप हन, बुढ़वा त औरू जिए न देई। ई नाई कहा था कि बेटवा कमाई के आयल इतना दिन बाद, कम से कम आराम करे दे घड़ी घंटा। दिन ढलई जात बाटे, अबे तक ये सब सोतई है। चुप रहा गोलू पापा, बोला जी, खटखटावत है। हे भैया। ई नाई तनी भर सोचत हन कि बेटवा आइबे कमाई के, कम से कम पतोहिए से मिले उले देई। का रे गोलुआ के मम्मी, तोर बड़ी खियाल आवत रही। तब? आजकल कुली परदेसियन की है आदत, यह कमाए के हैं, घरे में घुसुर जाई, जल्दी निकरे के नावे न लेई। ई बुढ़वा कपार खाई जाई। गोलू पापा निपुर के चला जा, तबो हम सुकून से रही तोहरे संगे खुशी खुशी। अरे उठता ना। अरे सुन ला गोलू पापा, हमार कपार पिराए लगी, सुना चल के। आजकल के लड़कियां जवन है ना, जल्दी बोलाए, बोलाए सुनत है। का है बाबू? का हो बाबू, कब से चिल्लात ही? 1 घंटा हमका होइ के चिल्लात। धान लगावे के नहीं देरी होत बा, चला धान लगवावा। अरे यार बाबू, आजे आए बम्बई से, तनी सोहताए लेवइ द, मेहररुआ से बोल बतियाए लेवइ द, त चलब लगाउब ना। हे बेटवा, सोवा, ओलरा, बैठे खूब, लेकिन चला धान लगवा, पहले काम के टाइम आए, काम धान लगवाए ले, तब आवा सोवा, ओलरा, बैठे। बात तो सही है। अरे यार बाबू, जा लगाउब, काली से लगाउब ना। काली से ना बेटवा, आज चला, सबके धान लग ग बाटे। अरे यार, कैसन बाप है, आजे आए रचके, जानो तो पैसा कौड़ी कमाई के आए बम्बई से रचके, थोड़ा मिले जुले के, ढेर दिन मेहरारू से मिले होइ गया बा। अरे बेटवा, ठीक बा, मिले होइ के बाटे, चला धान लगावत रहा, वही मिलत रहा। चल रे गोलुआ के मम्मी। चला। अरे मोरी मैया हो, देखा पहिले दहिजरू के नाते ऊपरा ताका, जैसे एकदम करिया कलूटी होइ जाते हैं, घामे में धान लगवावत है। अरे गोलुआ के मम्मी, चाप के लगाओ, तोके संझा कई ब्यूटी प्लस क्रीम लियाए देब, गोराई जाबे। नदी गाड़ू, पैसा झार के तो बाप के दे दिहा अपने। अरे यार, पहिले लगाए लेते तो बहस करते, एक्कौ कियारी लगाए नाहीं, खाली गचर गचर गांजत हऊ। ये देखा, चिल्लाया जिन, छोड़ छाड़ के चली जाए, जाना कि नाहीं? अच्छा, लगाओ, लगाओ। या, हमारे इतना बढ़िया धोती खराब होइ जात है, इतना मेकअप मारे ही खराब होइ जात बा। हम खुद आई फसतात है यहाँ। अरे तू पछतात काहे, हम तोसे बियाहवे कई पछतात है। हम नाहीं जानत रहे मुंबई कमाए वाला मनई रोपनी में आई जाए, हमका हिलई गोबरे में सनवाई दे। अरे का भैया? अरे का भौजी? कब आया है? हाँ, अजुआ आए हैं। अरे 10 दिन बाद ही आई होता है। अरे का बताई भौजी, हमार आवे के मन नाहीं रहा, लेकिन बम्बई में सब मारत पीटत है ना हिंदी वालन की, बिना चला आए हम। ए घामे में अपनो परेशान हो, दुल्हनियो के परेशान करा। नाही ए बहिनी, ई कुल जिन कहा, इनकर बुद्धि नाही काम करत, जानू। दहिजरा के नाते ऐसे ही बा। अरे यार, लगाओ तू, आए हो बेलबेट के साड़ी पहिन के धान लगावे, ई धान लगावे वाला कपड़ा हउए? हैं? हला ला नदी गाड़ू, हम लगाउब न, जाना कि ना? तू तो सोचल ऐसे कौआ कनी बनी रही हम यहीं लीद गोबर में। जा लगावा अपन हूँ। जा सारे का आदमी की जिंदगी ऐसे झंड होइ जात है, मेहरारू अलग रेलत, बाप अलग रेलत है, आए जहाँ कमाए धमाए जो वहाँ अलग रेलत है। जा मर्दवा नहीं तो चलो लगाई हम जा। खाना वाना बनाए रहे? हाँ, आग भौरा बनाए के धइ देबा या चाप लिहा नटैले। ये भाई जब मेहरारू हइन कि डाइन हइन, हाँ, ई लगवही में ऐसे नाटक इन्हन को होत है। अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? खत्म।